गड़ियो मंगनी होई। गाड़ी ना, पड़ोसी के आए। तबे तो हवा में चलता है यहाँ। हवा में ना चलते, रोडे पे चलता ही। हाँ, रोड पे चलता है ना, रोड के नियम के पालन करता है। पालन तो मेहरारू ना कर पाई, तहाँ का करब? एक 5000 इक्यावन के चालान काटा। दबका दिख रहा है। गलती हो गई। नहीं, अब एकरे बाद दिमाग के सही होई। 5000 चालान ना काटा, हम बतावत ही। तू का बतावत यहाँ? हमार मोबाइल रख ले, जाती घरे भाई, हेलमेट वेलमेट, कागज। ये मोबाइल वोबाइल साहब नहीं रखते, कुछ गहना वहना पहनी हो तो बताओ। गहना भी नहीं है तुम्हारे पास। ये बतावा, एका रखे से, हेलमेट कागज बाद में लाए से तोहार जौन चालान बच जाए? ये नियम का पालन करता है सब। साहब, एक दिमाग है, हमारे मेहरारू रख लिया। अबे साले। फिर बदतमीजी। ये हमेशा ही बेवड़ा है का रे? ज्यादा मत बोल, नहीं दबका दिख रहा है ना? बदतमीज है। नहीं। ये दबका दिख रहा है ना तुम्हें? कसम भगवान, इसमें सरसों का तेल लगा के पिछवाड़े पे इतना दबका मारेंगे। अबे साले। साहब, गलती हुई थी। ये बीबी। साहब, जब कागज वागज नहीं यहाँ, जब बतावा थी फोन रख ला, हम लेके आवा थी हेलमेट वेलमेट, कागज वागज। अच्छा ठीक है, फोन रखो नीचे। हाँ ठीक है। रख दिया, लेके आवा जल्दी, इंतजार करता ही 5 मिनट के अंदर। ठीक है साहब, जाई फिर। हाँ, नहीं मोबाइल जब्त हो जाए। कह रहे हैं, ठीक है, जा। तुम्हारी जो बीवी गहना वहना नहीं पहनती क्या? दरअसल में चुरा के बेच ली थी। अबे साले। अच्छा, ये भी करती है। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। साहब, बड़ी चालू औरत लग रही है हमें। ए साहेब। तो ठेंगा दिखाओ। अबे साले। तो फोन देखा साहब, फोनवा देखा। देखा। ला साहेब, या। तो यार बेवकूफ बनाए गए। अबे साले। पता ना किधर साहेब बना तू, हमको तो हवलदार बनाया। ऐसे ऐसे लोग भी मिल जाते हैं। चला ठीक है, आवा जाए, अबकी जौन है 5000 के नहीं, 10,000 के। हमका नौकरी सौकरी कर रहे हैं इनका ना, ना हम इस्तीफा देते ही, ठीक है, तोर साथे ना चल पाउब हम। काहे? और का, रिजाइन देते ही, नौकरी ना करब हम। अरे कौनो बात होते नहीं, हम जाते हैं। रुका, फोनवा लगाई, कहाँ गवा? मेकअप किटा कहाँ मिलता है? हेलो चंदन। हाँ भैया। यार भैया, मेकअप किटा कहाँ मिलता है यार? वहीं मिलत रहन मामा, अरे नहीं देत रहे हैं। अरे हाँ यार, पिछुआ मामा रे मिला रहे हैं, तोरे मेकअप किटा के चक्कर में यार 5-6 हजार हमारे रुपये चली गए। हमारा गया भैया, यही बिना चोरे चूना लगवाओ यहाँ रहे। मतलब तुमका धोखा दिया का हो? का धोखा दे, जब हमरे लाग का चूना तोरे लगवाए दी। अबे साले। ठीक है बच्चा, कबो तू फंसबा। ठीक है। चलो ठीक है। ले, तोरे मेकअप किट के चक्कर में 5-6 हजार रुपये चली गए। उ चंदना साला चूतिया बना दीस हमका, झूठ बोल दीस है। भगवती गाड़ू लेके हुआ साहेबो का हम चूतिया बनाए के आई, ठीक है? का साहेब चूतिया बनाए बाटू? मोबाइल के कवर दे के आई। अरे तू बहुत लल्लन टाप ही है। अबे साले। और का? मतलब वो अलग ही लेवल का माने पे दिमाग है तोरे। अब चला, ता 500 रुपया बच गए।